ढोढ़िया तो बहुत बड़वा लौकत रे भैया। का खाला ई, बड़ा गोर गोर बा, एकदम चिकन माले मतीन लगता रे बाबा। अभी देखे आई तो। लाजवाब से ऊपर बापा। पिछवा से घोपब सारे के। जना अनहिराई जी हैं गाप। अखिया नियो ना चलत है, टिकोरवा और भी। हाँ? एक नीमक लिया लो तब। अरे बाप रे बाप। का है रे? अरे भौजी। कितना बड़ा मनई तू। भौजी, कौन भौजी? अरे भौजी, अरे हमार भौजी। हट जा। अरे, वो बैठा, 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 बात कर। आयो तनी दूर से दे। भौजी, ढोढ़िया तहार त एकदम गोल गोल लौकता। आमे के कहाँ से तू देखत रहा? भौजी दे दे हमके। आइ के वो जीभ लबलबावे पाँच हाथ एक बढ़ाई के। लबलबाई ना, दे हमें, दे। हला ला, ला खा। खाई ना, तोरे पेटे में लड़का खा। अरे तो जेकरे पेटे में लड़का रहा तो उहे खाना खात नहीं, ना खात क्यों? ना। अरे खाना के बात ना, आमे के बात, खट्टा के बात कर, खट्टा के। तोहार तो बहुत जीभ। Oh no! से भौजी दे। अच्छा, कौन बेजा करे? ना दे। खा, खा। कहाँ जात रहो, कैसन नहीं गई? का करी, बैठी नहीं। तनी खावा लेवे आए तो घरहू से आम रखावे वाली। अच्छा, का करब? दुपहरिया में तू आम रखावे लाए हो, हम रखावे? माल आम हम रखाइब, तू काहे के रखाइब? तोरो आम होंगे का? अरे यार, आम के तोड़े रहा का आज हम? का जानी, हमें का पता, मुँह रखावत है। रखावत है। और हम बतावा? जात ही तब। अरे, कहाँ जात हो? और कुल ठीक है, आपन बतावा। अरे, ठीक है बे। अब के लवंडा है। हैं? बार बार आए के मम्मा। छोटू कहाँ से? अरे, छोटू? हाँ। कौन छोटू? एरे जात रहे न। अरे हम ना जानी, एक लवंडा हौ, आज 3 दिन देखा तू है, आमे में देख ला। पतील के हैं लंबा से। हाँ, पतील के लंबा सांवला हो तनी। अरे करिया ना है नार। अरे सांवर है, पक्का पानी में है। उन्हें कहा उनके ऊपर पानी है? तब वो तोड़त है हमारा। कैसन कहा तू पानी हउवे? नहीं, तब वो तोड़त है हमारा। हम बता देती हो, रन रन दे ना। अब हम देखाई बुला मंडवा। बस सब्जिया बनावे ढेर ढेर अमवा ले जात हन, सोचे त कहाँ से ले जात है। का कहू? हाँ? ना कहे। का तू एक आध किलो अमवा अचार बना के दे दे तू, हम ले जाई। आई बार खावत ही आज पाइप पटक दे तो हगू दे। बताओ दे। उतना बड़ा लड़का तू पटक दे, हग दे तो कुल छिटिक के तोरे ऊपर आ जाई। आ छिटिक के जाई। तब आया बा तो भेज दू तनी, जात नहीं हम। भेजब ओजब ने, हम वही विदा गोरत हई। वो कौनो कायदे से मिल जइहें, हैं? तो उन्हें आज बाकायदे से बनाए दे। चला, कहाँ से अमवा लियावला, कहाँ से? अब ओके बता दे, तू जाई बता दी, हमें पता है, लसनी तो बहुत है। आज चलती तोरब, आज हिलाई पूरा लेते आई, रोज रोज के नाटक खतम हो जाई, काम है खतम हो जाई। आज सारे का 12 बजे टाइम है, तनी टाइम देख ले आई थे, 12 जहाँ बजल तहाँ चढ़ब ऊपर, करकराई पूरा तोड़। आज ये गोरी बा, आज ये गोरी बा। इतना तेज सार लूक चलत है। का बताई? कौनो है त ना सारे। बड़ो त न उखाड़ पइहें एको सारे कौनो। Oh no! बस, अब ये कोरी काम हो, कुल काम हो जाई। का भगवान दर्शन त दे दे है, तनी अब दर्शन उपरो के दे दे। तनी चढ़ जाई अमवा पे त, 1 किलो आम चाहत है, अगर मिल जाए तो सही है। और का बताई, बिना खरीदे अचार त बनत ना। अब तोही से ले जाती अचार, अच्छा अच्छा बनी। का बताई, देखा ढकेला मत ऊपरा से, नहीं तो हम लौड़े के ऊपर चढ़ जाब। अब हमारे मुँह के गांड मराई जाई। जाने ना, हम इस चक्कर में एकदम सही बात है। तने ढकेला तो क्यों हाव ना, अब हमें चढ़ाई खाई कांच कांच के। हम जाती घरे ने। का आवत भेज दू, जैसे जाती घरे चलत। अरे कहाँ चलत हू, बैठा। नाही चलत ही घरे। काहे जात हो घरे? घरवा जाते क्यों ना है घरवा ने, तू रखावा अपन आम आलू रखावा। हाँ, रखइबा करब। चला थी बता देब कि आज बुढ़िया बैठल है, नहीं तो मरबो करी, खूनबो करी, आज हेरन का गंजो मार। तो चली देख ले आई तनी अमुआ। तोड़त ना है। चली बहिनी, ऐसन जमाना आई। ठीक बा। अरे माई हो। चली देखे आई अमवा लाए। चढ़ाई? हाँ? हाँ, हाँ, ठेल, ठेल, एकदम कस के चल जाई सारे। अच्छा, ठेल। ठेल, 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 ठेल। ठेल ले, आज हम चालू करल। सुना। ठेलत आई? तो ठेल कस के, ठेल। काहे का? ए! बढ़िया ताका। हाँ? हाँ? का होत है? ए! कहाँ? उतरा। केकरे घरे खाए रहे थे? हाँ? आज तो बड़ा मौका मिला। हाँ? केकरे घरे खाए? आज गाड़ी में ठंडा पड़ी रे बाप रे बाप। कहाँ का भागा जी? भागा जी। ये भगवान, ये भगवान। अरे भैया, तनी तोड़ देता, हमहू का मुँह भी दे कहा था। अरे नहीं, ये बूढ़ा, ये बूढ़ा, ये बूढ़ा। तनी दू ठो तोड़ देता, अचार हमहू बनाई। ये बूढ़ा, अचार बनाई। ये बूढ़ा।